बप्पा हो, जैसे भगवान के दया से जड़वा एक बार फिर से शुरू होइ गए है। सबेरे संझा रात में मतलब बढ़िया ठंडी हुए थे। हमार कहा मतलब ई रहा कि जैसे हमार बियाहवा थोड़ा खसकाए लाओ। जुनवा महीना इतना बिकट गर्मी होवत है, इतना तेज घाम होवत है, ना हुए तो हमार बियाहवा 2-4 महीना खसकाए के यही सैतिया करवाए दियो। ठंडिया फिर से चालू होइ गया है। मान लियो बप्पा, रामो राम ई जान लियो कि अब तुमसे हम पूरी जिंदगी में कुछ न मांगब, कुछ मंगबे न करब सारी उम्र। खाली इतना ही सुन लियो बप्पा, मान लियो हमार बात। का रे सारे बउचट बउरहा मतिमंद, जब एक दाईं समाज में पब्लिक के बीच में पंडित पुरोहित बुलाए के दिन तिथि धाई दिहन, तय तमाम होई गए, तब आप खसकावे के मान कहे हमरे, हाँ? हमें थोड़ा पता रहा कि हियाँ मार्चवा महीना जाड़ हुए लागी। बिना मतलब बात न किहो, ना तो बात बगड़ जाई, ठीक है? अबहीं व्यवस्था होबे न किहिस चवन्नी के, बिना मतलब नौटंकी ठाने है, बियाहवा खसकाए लाओ। ससुर नहीं के उखुड़ी उखुड़ी पैसा नहीं आया है, कपड़ा लत्ता कुछ देही परबे न करी, का कटहर बियाह के लेबो तू? चुप्पे ठाड़ रहो, जवन जहाँ है तवन तहाँ रहे दिहो। जून में बियाह मुकर्रर भय है, जूने में बियाह होई, एका बताए देत है। कुछ न परिवर्तन होई ओमहन, कि तब पैसा धरे हुआ तो निकाल के दियो, तब आगे बात बढ़ाई। मने तुहे अपना दू दू ठो मेहरारू राखे, दू दू घर चलावे खातिर पैसा है, हमार बियाह करे खातिर पैसा नहीं है। जब कही त तुमसे चिरौरी करते, का तोरे गोड़े पर नाक रगड़ डारी हम। कौनो रास्ता तू निकरबो तो निकर आई, माने तैयार नहीं हो। जाड़ फिर से शुरू होइ गया है। यही जड़वे में रखते हो तो मामला हमार ठिका जात, गठ जात। और रुपया पैसा जब पता है उखुड़ी बेचे हो, पैसा अइबे करी, आज नाई काल आई, 10 रोज बाद आई, कौनो मियर उधार बारी लइके काम निपटाए जो बप्पा। दांत बेचे रुपया नाई मिले का बताई देते चुम्मन लाल, बिना मतलब के बात नहीं किहो तू। हम दुई घर चलाई चाहे 14 घर चलाई, वोकर तू ठेका नाई ले हो। हमरे बाप दादा हमें 70 बीघा भुइँ दइ के गए रहे, हम दुई चलाई चाहे 14 चलाई, हमार मर्जी, हम अपनी मर्जी का मालिक हूँ, ठीक है? और तू संतोख मार के बैठा रहा, हम कर्जा काढ़े न जाब तोरे बियाहे खातिर। ससुर नहीं का जड़वा आइ गए तब इनके रहाइश हइये नहीं, बर्दाश्त की क्षमता बिल्कुल हइये नहीं है, बेवकूफ कहीं का। बप्पा ये जान लो, खंभा वंभा पर चढ़े के मजबूर न किया हो, मैं टंकी वंकी चढ़ जाब कहूँ जाए के अब्बे, ओकरे बाद तू नाक रगड़त अइबो हमरे लगे, ठीक है? पुलिस पकड़ लेई, बान्हा बान्हा घूमबो, इज्जत से वहीं शराफत से चिरौरी मिनती करी थे तब मान लियो, नहीं तो हमें ऊटपटांग हरकत करे मजबूर करत बाटे हो, हमें का बताई जाइत है। खंभा चढ़ के बिजली तार पकड़ लिया, ओकरे बाद में तब करबो तू यह काम। राम भरोसे, अरे मान लियो, लड़कवा के बतिया मान लियो, का पैबो बिना मतलब के बवंडर कराए गाँव महिया। अब चढ़ जाए कहूँ बिजली खंभा उम्भा पर, यहाँ तार वार पकड़ लिए, तब वह एक ठो बवाल हुए, थाना पुलिस में बाझो बिना मतलब के। का कहत है, मने माने लायक है ये नहीं कौनो बतिया एकर। अरे का बताई पेलई काका, सार कहत है जुनो में कर बियाह तय किया है 28 जून का यहाँ, तब कहत है कि बियाहवा हमार खसकाए के मार्चवा में कह दिया, जाड़ शुरू होइ गए है, रुपया पैसा के व्यवस्था है ये नहीं, उखुड़ी बेचे हन पाँच टाली, अबहीं दाम अइबे न के सारी, देखो कस खपड़ी चढ़ के तांडव करता, धमकी दिया था सार हमें हो। ना, ना, तब मान लियो लड़कवा के बतिया, जैसे जब पाँच टाली उखुड़िया बेचे हो, दमवा अइबे करी, आज नाई काल आई, 10 बाद आई, तब आपन कौनो इल्लिम लगाओ, तू झूठा राम भरोसे बवाल के हो गाँव महिया। जैसा लड़का हुए तोहार, वहू का कुछ राख दियो मना। चिरौंजी बाबू, दमवा नाई है, अब भगवान तो होई ना, हनुमान जी की छाती फाड़ के दिखाई दे, कसम किरिया कुल जौन खवावे के तवन खवाइयो, गंगा गौरैया उठाई ली, दमवा है नाई, व्यवस्था नाई, साथे माने में हमें कौनो हर्ज नाई रहा हो। अच्छा, अगर दमवा बिना बतिया बगदत हुए तोहार, तब लाख 2 लाख रुपया हम उधार दे जाइत है, लेकिन चुम्मन लाल का बियाह यही लगा दे तू करो, का दिन तिथि आपन खसकाओ, कुछ और जौन इल्लिम लगावे के हुए तौन लगाओ, लेकिन इनका बियाह हो जाए चाहिए भाई। हमारा अब इच्छा है कि यही लागे बारात कर ले, ठीक है? तो रुपया जब कहबो तब चल के हम खाता निकाल के तुहें दे देब, लेकिन दियर बिल्कुल होए के नाहीं चाही।